कहत बाटे, अब की बार वोटवा देहू या देखा झाड़ू, चुनाव चिन्ह मिला है। इहे झाड़ू रही, इहे। झगरू प्रधान जिंदाबाद। झगरू प्रधान जिंदाबाद। झगरू प्रधान जिंदाबाद। झगरू प्रधान जिंदाबाद। झगरू प्रधान। हाँ, ठीक है। इतना मारे हैं हमका ना, प्रधानी जीते के बाद सारा उनका पूरा नशा उतार लेबे। झगरू के जितना चिलांडू है ना, एक एक जने का हम ना जेल भेजवाए ना तो बताया बस। हाँ, अच्छा। जीते के बाद हमार साथ देहू बस खाली। और बाबा नहीं रहेन का? बाबा ही तो पूरा रहेन, तो उन्हीं की वजह से तो बच गए, नहीं तो ई जौन तोरे हैं ना, ई और तोड़ देते मूड़ उड़ जौन फोरे हैं। चला। बाबा आवत हैं, आवा पुछाई कर बाबा। हाँ भैया। हाँ। इनका बतावा कितना मारे यहाँ झगरू भाई, हम रहे का करी, अब उन्हन दू ठो तगड़ा तगड़ा रहे। चला ठीक बाटे। अब एका देखउबे ना, तो आपन लोग का और का सपोर्ट करिहैं गाँव हाँ, गाँव वाले चला, चला, ये दिखाई दिखाई के अब की वोट जीते का है, अब की झगरू का पूरा पट्टा ऐसे ऐसे साफ कर चला। हाँ, चला। चला ऐसे। चलावे, ऐसे और आपन माहौल बन जात बाटे। हाँ, तो पूरा माहौल बनावा का है अब की। अब की भारी मतों से जीते के बा अपने के। चला, कौने का चली? उनका कुर्सी के चूर मूर हो जाई, चला। उनका चूर का जी, कौने का चली? चला, यही कहते चला। चला, उ वाले गाँव पहले चली, कहिया, ई तो बता। मारी दे यार, ओका यार, बहुत ज्यादा यार, तो भी जी। अरे, ज्यादा प्रधान थोड़ी पता है यार। अरे, प्रधान, चलो बताइए। या प्रधान है, आवत है। हाँ भैया। यार, बहुत गड़बड़ हो गया प्रधान। का भवा बताओ क्या? अरे भाई, हमका लोग के मारे लग गया यार तू। अरे का भवा बतावा, वो वोट वोट के प्रति सुना, हाँ। गोरुआ का ना, हाँ। चपकावत रहन पोस्टर अपने ऊपर। का बतावत है, गोरुआ रुआ चिल्लाता है यार। जब नहीं हाँ? पोस्टर भाई, हम बताई। हाँ। गुरु जौन हुआँ पोस्टर में चिपका है पड़ोसी खियाँ अपने। हाँ, हाँ, हाँ। गुरु जी हैं, अब तोहरे पोस्टर अपने मेहरारू पोस्टर चिपका दे। अरे यार, ऐसे कैसे होई? उनका जो है माना नहीं करा। अरे मार के लाता के चला है कि हाथ मूड़ फूट गया शायद, हाथ पे लगा। अच्छा। केहू देखे तो नहीं? अरे अब का बताई प्रधान, उतने समय में भाग निकरे हम लोग। चला तू लोग, हमका लागत है कि जीते ही ना देवे। तो ऐसे तो कौन जीते? का करी प्रधान जी, तोहरे पोस्टर के ऊपर चिपकावत है ना चिपकावत। एका उनके पोस्टर जौन है चीर के बहाया का। अरे हम लोग कहाँ चीर के बहाऊ पाए, आपन पोस्टर जौन लगा हुए फेंके आप देन। ए यार, अब बड़ी बवाल हो गई। तो ज्यादा लाग तो नहीं बा अंकल? लग गा है, मूड़े में लग गा है और हाथ में लग गा है। चला ठीक है, तू सुबह अपन चला जौन है, हम ओका समझ लेबे, लेकिन कायदे से जौन है प्रधानी की लड़ाई है और पूरा अपने गाँव को तू लोग यार बनावे के कहा, तू लोग बिगाड़ देता है पूरा। हाँ? अरे अब हम नहीं, ऐसे काम करबे? प्रधानी समझ ले, एकरे चक्कर में ना रहा, तू कायदे से अपन पूरा गाँव कन्वेंशन करे, ठीक है? अब तू जौन है, ओ गाँव में ना जाए, एक कत्ती अपन कन्वेंशन करे। हमका लागत है इलेक्शन आवत है तो तू लोग मारपीट के लेबे। अरे यार, प्रधान चार साथ हो देते यार, हमारे ना लगाइन जा, फिर मैं दिमाग नहीं, नहीं, तो तू जा, वो खिलाफ पार्टी है, तू अपन जा। बैगन। सही रही। अरे यार, मिलाए का, ये तो लड़ाई झगड़ा कराई देता है, बताओ, मारे पीटे के हम थोड़ी कहे यार, अपन मनई सब है, नहु है, नहु है। अगली बार ओकरे जौन है, गुरु के जौन है, दू चार 10 वोट मिला रहा गाँव से। हाँ, ओहू के घरे से मिला रहा दी। अरे लड़ा तो है, लड़ाई जा यार, सब आपन हो जाए, काहे के टेंशन लेता है? प्रधानी तो अपना लोग जीते खब्बे के, लेकिन तू झेल ले, चला यार। आराम से झेल लेबे। ठीक है, लेकिन कायदे से काम करे, लड़ाई झगड़ा ना करे। जा यार, तू प्रधान जा यार। चला आवा, देखा, चारा ओरा करत हियाँ। ए दीदी, हियाँ ना, हाँ भैया। देखा। का? कहत बाटे, अब की बार वोटवा देहू या देखा, झाड़ू, चुनाव चिन्ह मिला है। इहे झाड़ू रही, इहे वाली। ई जानत या, झाड़ू रहत है ना, हाँ। संझा सुबेरे घरे के लक्ष्मी नहीं यही, एक जितउबू तो अच्छा रही। एकरे बिना घर साफ ना होई। हाँ, ठीक है। अब की झगड़ू के ना जिताऊ, अब की ई झाड़ू पे वोट देबे ना, तो तोहरे दुआर जितना है, सब दुआरे काम हो जाए। घर तीन तीन कॉलोनी हम लोग दे के वादा करते ही, जौन आज वादा कर जाते, वह मिली सब जने का। कॉलोनी पिलसिन तोहर सब जने के बनवाई देबे। ठीक है ना? ठीक है। हाँ, ई झाड़ू पे वोट दिहो। चला, ठीक है। चला, हाँ, ठीक है। अब की झगड़ू को तोड़वा दिए का है। अब की झगड़ू को वोट दे का है। चला, आओ, देख लिया जाए। चला जल्दी, चला, चला। चला, आवा जल्दी, जल्दी। जिंदाबाद। गुलाबी देवी। जिंदाबाद। गुलाबी देवी। जिंदाबाद। गुलाबी देवी। जिंदाबाद। गुलाबी देवी। जिंदाबाद। अब की वोट जीत के रहा। जिंदाबाद। गुलाबी देवी। जिंदाबाद। गुलाबी देवी। जिंदाबाद। गुलाबी देवी। जिंदाबाद। गुलाबी देवी। जिंदाबाद। आवा। चला। बतावा इनका अपन चुनाव चिन्ह। देखा दीदी, यह चुनाव चिन्ह है, यही वोट दो, ठीक है? या झाड़ू देख लो, वैसे झाड़ू आटा, यही झाड़ू पर वोट देहु। आ देखा तो झगड़ू मनई मारे यहाँ। तो उनका देही का? उनका वोट ना दू। तोहरो के देही का? हाँ, हमका दिहु। हमका समझ लो, देख लो, इतना ऐसे घसीट घसीट उनके मनई मारे हैं। अब की पहली बार इनका प्रधानी लो, ऐसे जलन उनका होत है, यस जलन होत है, करेजवा ऐसे उनके फाट जात बाटे। अब की जैसे जीतब ना, हियाँ से लेके वहाँ हुआँ तक पूरा हम जौन हुआ है ना, हुआँ तक का रोड पूरा ऐसे हुआँ तक का बनवाए देबे। ना हुआँ बनवाए, बहन चोद। बनवाए देबे, टेंशन बस, अब की गुलाबी का हमरे जिताए दिहू बस। गुलाबी के जिताओ भाई। हाँ, चला, हाँ, ठीक है। चला, ठीक। चला। गुलाबी देवी जिंदाबाद। गुलाबी देवी जिंदाबाद। गुलाबी देवी जिंदाबाद। चला आवा यार, इनके दीदी खिया। हाँ, बतिया। ले, देखा दीदी, हमारे आई है। ऐसे खड़े बताओ, सामने सामने बताओ, ठीक रही। ऐसे दिखाओ। चलो ठीक है, देखा जाए हमारे चुनाव चिन्ह आटे झाड़ू, जो रोज संझा सुबेरे दुपहरे ठीक है। घर साफ करा, ये तो लक्ष्मी है घरे के। ठीक है। ठीक है? ठीक है। झगड़ू को वोट ना दिहा। नहीं, उनका कबो ना देब वोट। झगड़ू इतना दिन से रहन, का करेन, केहू का खड़ंजा देखत या पूरा हुआँ तक का पानी भरा बा। हाँ, तो एकदम दलित रहन। एक बार झाड़ू को वोट देबे, झाड़ू से पूरा हम लोग बहार अपने मनई से देखा था मरवाए यहाँ कि जहाँ हम लोग बैठ जाई। हाँ। लेकिन अब की बार हम सब बैठब ना, अब की बार लड़त बाटे। अब की कॉलोनी उलोनी दे दे है। चला ठीक है। चला ठीक है, चलता ही फिर सब। चला, ठीक है। हाँ, चला। चला। हाँ, प्रधान यहीं हो, थोड़ा मान। चुनाव चिन्ह। हाँ, कुर्सी है ना? हाँ, याद रखे रहे। हाँ? वोटवा फ्री ही वोट देगा, हाँ, ही वोट देब, हाँ। हाँ, गुलाबी भौजी ने जिताया। नहीं, नहीं जिताऊ। इनका जिताया। हाँ, झगड़ू जिताऊ। प्रधान। हाँ। एक दो सब बनवा देबे। ठीक। ठीक है ना? हाँ। हाँ, घर होता है, सब बन जाई, जीते ठीक है, हाँ भाई, नहीं वोट देब ना। वो नहीं देबे ना? अब की बार दू तल्ला बनवाए। अरे, कॉलोनी नहीं दे रहे यार, इनके आपन सब मनई है इनने। एक ही दे रहे, आपकी फिर जीते के बाद। हाँ, फिर दे देबे, टेंशन नहीं ले भैया, ठीक है, टेंशन नहीं लेका, देगा। हाँ, चुनाव हाँ, ठीक है। ध्यान दे, हाँ। ध्यान दे। घरे वाले सब बताए दे, हाँ, हाँ, बताए दे, ठीक है। ठीक है भैया। और गाड़ी नाली की व्यवस्था करवा दे, सीधा हमें जोड़ देबे। चल, ठीक है। झगड़ू प्रधान जिंदाबाद। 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 झगड़ू प्रधान मुर्दाबाद। अच्छा, ले, मुर्दाबाद। यो। हाँ भैया। हाँ भाई। का भा भैया? अरे तनी वोट दे, कहाँ प्रधान का? अरे वोट का खोला, कहाँ से आवत हा तू? हाँ? कहाँ से आवत हा? जमीन पर। जमीन पर से आवत हा? हाँ। का भा? भैया हो, ये चुनाव चिन्ह है हमार, कुर्सी, आपकी वोटवा देहा, जिताई दे। काहे देई? का करे आज तोका वोट दे देई हम? अरे रोड बनवाए हैं यार। कहाँ बनवाए हैं? सीसी करवाए। पीडब्ल्यूडी बनवा के बनवाए हैं, प्रधान बनवाए हैं, कर दे। प्रधान के माध्यम से तो बना था। कहाँ प्रधान माध्यम बना था? प्रधान माध्यम नारी बन, नारी अपने बनवाए बाटे, पैसा लगाए बाटे। चला भैया। कौन आटे प्रधान बनवाए बाटे हमारी नारी? भैया, आप बनवाए। अरे प्रधान तोका वोट ले बाटे, अपने दुआरे दे रहा होता तो गोड़े गिरे का हमरे? हाँ, वही तो ना। एकरे पहले गोड़े नहीं गिरे आए तो हमरे। हाँ। अब प्रधान ये तो गोड़े गिरे आए बाटे। अरे भैया, ऐसे ना करा यार, आपकी जिताए। अरे जिताओ काहे ना, लेकिन बस का जब कमवा करवा तब जिताओ तो का हम। सब करिए, टेंशन ना ले। अरे का टेंशन ना ले भाई, का करे हमारे साथ है तू? आपकी जीते जा सब करिए। का चाहता तू? अरे ना तो करवाए दे हैं। अरे अब का करी यार, समय मेरे पास अरे समय नहीं, मतलब, मतलब नहीं तो हम अब इतना पैसा लगा यार, नाली बनवाए, सब कुछ करवाए, तू कुछ करवाया है? अरे एक ही सब काम हो जाई भैया, एक सब बनवाई दे, टेंशन नहीं ले। एक रिपेयरिंग करा दो, जान ले, हाँ तो प्रधान बना, रिपेयरिंग करवाई देबे। चला ठीक है, कराई देबे भैया। चला ठीक है। वोटवा देहा भैया यार। चला ठीक है, वोट देबे करब तोका। जान रहा है प्रधान। हाँ। आपकी यार पब्लिक का बहुत सपोर्ट करती है यार। अरे सपोर्ट करती है यार, बुराई आवती है। अरे हुआँ गड़िया नहीं, रोडिया नहीं बनवा, नाली बनवा यहाँ। आज बैठ यहाँ पैसों कहाँ जाए? एक तो पहली बात तोहरे चश्मा से भी आ गया, कन काला पहले। अरे यार, हमका दिखा था कम यार, यही है। लौंगन वाला चश्मा लगाए हैं, इनका आँखी ना खोला ले चाहिए। अब का करी यार, समय लागत है, जौन है वो कराए यही, अब समय लागी 15। जौन इतना पैसा खाए के बैठा हो जाई का? आँखिए से निकली ना इनके, दिखाई कम लड़ भिड़ की है। अरे यार, अब की सपोर्ट 5 साल से खाए हैं। अच्छा, वो काम पूरा कर दे है ना? कहाँ? ओतवा। अरे पैसा उतना नहीं जाओ कि जगह नहीं भाई। खिदिरपुरा लगाओ पूरा हो गया है। हाँ। अब बस अब गोदाम पे रह गया है और भीखनपुर बस। चला ठीक है। चलो अच्छा, ठीक है। मिला जौन है दोस्त। ठीक है। जा प्रधान, घूसखोर। चला प्रधान, हियाँ बात करा यार दूसरे प्रधान से। अब ठीक बा। कहा तो ही चुनाव चिन्ह हमार कुर्सी है, समझा भैया? हाँ, हाँ, हाँ। हाँ, आपकी फिर जिताया भाई है। नहीं, जिताओ भाई, जिताओ, हाँ, जिताओ। ये चुनाव चिन्ह। हाँ, इनका जाए बटन दबाए, दूसरे का हरवा। नहीं यार, हरवा नहीं यार। अरे यार, प्रधान। अपन मनई है कि दूसरे के? नहीं, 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 लड़ाई ना कर, लड़ाई ना कर यार, जिताओ यार। प्रधान। भैया, सब लोग नहीं, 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 जिताओ यार, जिताओ, जिताओ। हाँ भैया।